डॉक्टर साहब, हम कहत रहे ने, हाँ। ओझा के यहाँ गए रहे 2 इंची बीने ने, हाँ। लेकिन अब 10 इंची बढ़ा देते, मजा आ गया। अच्छा। हाँ? अरे डॉक्टर साहब। हाँ? तुम का देख रहे हो? डॉक्टर साहब, तनी बढ़िया देख ले। का देख रहे हो? विदिशा 2 इन 1। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हेलो। हाँ यार, बोल। क्या? अरे यार, आई फ्लू वाला मेरे पास एक ही है। अरे भाई, तेरे क्या इतना ग्राहक है, 100-200? साला यार, सुबह से मेरा बोहनी नहीं हुआ, तेरे यहाँ यार कैसे कैसे इतना लोग आ जाते हैं दवा लेने। हाँ चल ठीक है, बिजी है ठीक है, लेकिन मेरे पास आई फ्लू एक ही है यार, मैं नहीं दे सकता ना, कोई अगर इमरजेंसी में आ गया तो हम कहाँ जाएंगे? हाँ ठीक, ठीक। साला रे, उसके यहाँ इतना आँख वाले सब प्रॉब्लम वाले पहुँच रहे हैं, हमारे यहाँ एक भी नहीं आ रहे हैं मरीज। एक आ रहा है, चलो। अरे यार, आन्हत ना है का यार? अरे डॉक्टर। हाँ, हाँ, का बा? बताए। हाँ। हमरे अखिए से देखात हुआ ना है। देखात ना है? अरे यार, बिना देखे आए हैं? पूरा लाल हो गया, रुक जा, ऐसे, देखी, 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 देखी। अरे बाप रे, बंद करे रहा, नहीं तो हमरा हो जाए। बंद करे रहा, बंद करे रहा। ई कब से भा? 4-5 दिन से। 4-5 दिन से? हाँ। एक काम करो ना, ऐसे रहा 1 मिनट। दवा छोड़ देत है और लेकिन अपने घरे में केहू के देखा जिन, नहीं सबके हो जाए। ई आई फ्लू बीमारी फैला है, ठीक ना? देख सकते हैं। अरे हम जिन देखा यार, हमरे हो जाए। दवाइये दे दे। हाँ, दवाइये देत है, देखा, ई दवाई देत है तो है, आई फ्लू जाना आँखी में तीन टाइम छोड़ा, ठीक ना? ओकरे बाद का कह दे, केहू के देखा जिन, 24 घंटा नहीं, 48 घंटा घरे में बंद रहा और तीन टाइम छोड़ा ओके। ना, चश्मा निकाला जिन। दवाइये सही है कि खराब रहा? अरे यार, एक नंबर दवाई हो गई एकदम। पाँच-छह जने छोड़ चुका है हम। और अपनो में छोड़ रहे, ट्राई कर तब देखे। कितने खाई शीशी में? ई ज्यादा ना, 100 रुपये दे दीजिए लेकिन। तब 500 बस हमारे आँखिए में छोड़ दे। हाँ? 100 रुपये ना हो जाए। अरे यार, गजब है, आँख बचावे चाहत है पैसा। पैसे। हाँ? गजबे इंसान देखे, पैसे बचाए, आँख ना। दवाइये छोड़ दे। चल, अच्छा, छोड़ देते हैं, हमें लागत। अच्छा, ले, फ्री में, बाद में दे देबे पैसे ना। हाँ। हाँ, ठीक, ले जो। 2-4 दिन बाद दे दे, लेकिन पैसे, ठीक ना? हाँ, ले जो। ठिका जाए ना? एकदम ठिका जाए, हमार चार पाँच भैंस ठिका जाए, नहीं जाए। अरे नहीं, तोरे आँखी में देखा। हाँ, जो, जो, जो। हमार पाँच छह भैंस है, हाँ, कुल ठिका गए, हम डाले, तोहार कैसे न ठिकाए? आओ, ठीक है। ए, बैठ। तई देखा डॉक्टर साहब, बच्ची के मेरे अँखिया पिरात था। अच्छा, वही वो आई फ्लू वाला बीमारी ना? हाँ। हाँ। लेकिन वो तो हम दे दिए तो वो लड़कवा को लेके चला गया। Oh no! अच्छा, अरे कुछ नहीं, नहीं, एक है और एक है। ठीक है, छोड़ दे रहे हैं, लेकिन ना तीनों टाइम आके छुड़वा देना ना। आँख दिखाओ, ऐसे दिखाओ, ऐसे। हाँ, ऐसे दिखाओ। ए, हाँ, इसमें भी, इसमें भी, इसमें, इसमें, इसमें। एक मिनट, एक मिनट। ए, हाँ, बस, भेज दो, भेज दो। ठीक ना? चलो घरे, हम आवत ही ना, पैसे वैसे देके, पैसा देके हम आवत ही, चलो घरे। हाँ, और कितना बा पैसवा? पैसा वाली का बात है, तुमसे कहाँ पैसा लेंगे हम? तुम तो अपने पहचान के हो, तुम हमेशा आती जाती रहती हो। वो गए ना, वो बच्चों चला जाएगा अकेले? हाँ, उधर ये घरवा है ना, चल जाए। तो बहुत होशियार हो लड़को ना। हाँ, तो और का? तो बैठा तू अकेले, हम वहीं वैसे टाइम पास ना हो, तो बैठा, का पैसा देबू तू? लेकिन एक बात है, बीमारी बहुत तेज फैले था ना। अरे, अखिए एकदम लाल कइ देत हा, खीस लखाई ना दे, अखिए फुलिया। हाँ, तू जिन देखू केहू की। और बच्चवा के थोड़ा सा ना चश्मा उश्मा करियो पहना दे। और बताओ हाल चाल? ठीक है। ठीक हो ना? एकदम मस्त स्टैंडर्ड लागत हुआ एकदम, हाँ? अरे, नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते। का हो, का हाल चाल? एकदम डॉक्टर देखत है, बड़ा एकदम बेकार हो गया तू। का बा? डॉक्टर साहब, हमार बहुत बड़ी प्रॉब्लम बा। का बताओ, वही बिना बैठा समस्या है। डॉक्टर साहब, ओझा, वैद, डॉक्टर बहुत गए, लेकिन हमार प्रॉब्लम तो सॉल्व ना की पाए। अरे यार, ओझा वैद किहाँ का जाते, डॉक्टर तो हम ही बड़ा, इतने टोले पड़ोसी हमरे। हमार बहुत तेज पेट पीरा। हाँ, डॉक्टर साहब, उनकर छोड़े, हमार प्रॉब्लम सुने। का भा बताओ? डॉक्टर साहब, आप सॉल्व हो गया, बताइ दें। अरे यार, जब प्रॉब्लम बताइबे तब न बताइब हम। डॉक्टर साहब, हल्ला जिन करी। नहीं, हल्ला का करे करब? डॉक्टर साहब, हम कहत रहे ने, हाँ। ओझा के यहाँ गए रहे 2 इंची बिने ने, हाँ। लेकिन आप 10 इंची बढ़ा देते, मजा आ गया। का बकवास कर रहे हो जी? हाँ? हमको आलतू फालतू डॉक्टर समझे हो क्या कि हम तुम्हारा 10 इंची बढ़ा देंगे? करना चाहिए। तुम्हारा यार पेटवा पीड़ा रहा है, ये लो, लो, लो तुम। तब तक आराम होगा तुमको। खाओ ये, खाओ, आराम से खाओ, मस्त। अब शांत रहना थोड़ी देर। साहब, हाँ। हमार प्रॉब्लम सुन ले। अरे यार, तुम तो यार गजब ही बोल रहे हो। ए, डॉक्टर साहब, निरमा माखिन कैसन लगा? अरे यार, दवाखाना में, दवाखाने में अजीब अजीब का वो स्वाद आता है। यहाँ का तुमको हम वो पनीर पूरी परोस रहे हैं, का कि स्वाद में आएगा? पूरा खा जाए ना। हाँ, खाओ, खाओ। ये बता रहे थे ना, तुम गधी वधी हो का यार? हाँ, कहाँ 7 इंची लेके जाओगे? 10 इंची। डॉक्टर साहब, आप कहत रहे, आप हमार प्रॉब्लम ना समझ पाए। अरे यार, तुम गजब प्रॉब्लम बता रहे हो। डॉक्टर साहब, आप जानते ना? का? जब बड़ा बड़ा रहत ना, इसी से लहरत ना, हाँ। लड़कियन देख के ना, अरे राजा, मजा आ जात है। अरे यार, तुम का बोल रहे हो जी? डॉक्टर साहब। हाँ? डॉक्टर साहब, सही, सही। डॉक्टर साहब। अरे तुम बाहरवा लहरियाते लेके चलोगे? डॉक्टर साहब, आप का समझाते हैं? अरे यार, जो तुम बता रहे हो वही समझ रहे हैं, और क्या समझेंगे? कोई बताने वाला चीज है? हाँ? डॉक्टर साहब, कुल नाई। अरे यार, तुम एक मिनट, मुँह बाओ, मुँह बाओ, रुक जाओ, एक मिनट, और मुँह बाओ, और मुँह बाओ, एक मिनट, और मुँह बाओ, मुँह बाओ। अरे अब खाओ, अब चुप रहना, कुल खाइए, ठीक हो जाए। हाँ, हाँ। लेकिन बोलो, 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 शांत रहो, इसका प्रॉब्लम है अभी ना। ज्यादा पेट पिराई है, डार दे। अरे नहीं, नहीं, जाने दो, शांत रहो, तुम्हारा प्रॉब्लम। डॉक्टर साहब, हमार प्रॉब्लमवा कहा था, सॉल्व कर दे। हम जाती घरे ना। नहीं, नहीं, तुम बैठी रहो यहीं, कहाँ जाओगे तुम? डॉक्टर साहब, पेटवा और तेज पिराए लगा है। अरे यार, एक मिनट। अरे यार, तुम यार, 10 इंची का बहरवा लेके जाओगे, सब देखेंगे, क्या बोलेंगे तुमको, हाँ? बिना चड्ढी के घूमोगे। डॉक्टर साहब, बिना चड्ढी का हो? अरे यार, अब तुमको क्या बताएं हम, तुम जाओ भाई, तुम्हारा हम नहीं कर अरे डॉक्टर साहब, वो कुल ना। हाँ। हम बरवा की बात करत हई। साला, तुम कब से बरवा की बात कर रहे थे? डॉक्टर साहब, आप ना समझ पाए, कंफ्यूज हो गए। अरे यार, हम तो कुछ और समझ रहे थे, तुम बरवा की बात कर रहे हो। तब कहा था, 2 इंची तो बाढ़ जात, लेकिन 10 इंची ना बाढ़। अरे यार, हम तो और कुछ सोच रहे थे। थूकत है सरवा, निरमा मतिन गाज फेंकत है। निरमा मतिन गाज, जब उसमें भैंसिया की तरह ऐसे, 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 ऐसे कूचोगे तो गाज नहीं फेंकेगा? लेकिन आपकी जोड़ी बहुत एक नंबर भैया। हाँ, जोड़ी एक नंबर है। अरे वो मतलब काहे मार रही हो? वो तो सही तो बता रहे हैं, एक नंबर। अरे चलो, मैचिंग भी मैचिंग है। लेकिन ठीक बता रहा है, हमारा जोड़ी कितना अच्छा लगता है ना? एकदम नंबर एक। हाँ, नंबर एक। हाँ। तुम्हारा मुँह में गाज फेंक रहा है, लगता है तुम्हारे अंदर शरीर में पानी का कमी है, ठीक ना? तुमको बाटल वाटल चढ़वा दे का दो तीन बाटल? हाँ? अरे डॉक्टर साहब। हाँ? तुम का देख रहे हो? डॉक्टर साहब, तनी बढ़िया देख ले। का देख रहे हो? विदिशा 2 इन 1। अरे वो मतलब इसमें दवा है। हाँ? अरे भाई साहब। ये तो निरमा है। अरे नहीं, वो लगता है हमारी मेहरिया भी ना, का बताएं, वो गलती से लगता है निरमा डाल दी। दवाई के नाम पर निरमा खियावत है। अरे नहीं, नहीं, नहीं। ये डॉक्टर। हाँ? अरे यार, रुक जाओ, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, हाँ? अगर मरे ना तो निरमा चलते आप जेल होए। अरे नहीं यार, तुम का बोल रहे हो? तुम्हारा 7 इंची, 10 इंची बढ़वाना है कि नहीं? हाँ, हाँ। हाँ, तो बढ़ जाएगा, तुम शांत रहो। हाँ, ठीक। तुम खाए हो ना? एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक ढक्कन ले लो थोड़ा सा, बस लो एक ढक्कन। हाँ, बस आप ठीक हो जाए डॉक्टर साहब? हाँ, एकदम ठीक हो जाएगा, एकदम। यो भैंसी कुकुर के ना हो ना, मने ये तुम भी का बोल रही हो? ये सब काम हम नहीं करते ना, ठीक है? एक काम करो, तुम जाओ घर सो जाना ना, अगर कुछ दिक्कत होगी तो आ जाना दोबारा। डॉक्टर साहब, दवाई देख ले, केथा कुकुर कैसन दवाई देते हैं? P5 5 ml। अरे मोरी मैया, ई केथा के डॉक्टर है ने यार, मनई के भैंसी कुकुर के साथ कुछ छापा है। अरे तो ए भाई। ए, तुम्हारे घर आएंगे, चलो तुमको पानी चढ़वाते हैं ना, तुम जाओ, घर आ रहे हैं। डॉक्टर साहब, अबकी देख लेंगे, अबकी दवाई पियाए ना। ये देखा, गैया एक्सपायर हो जाए ना तो निपुर जाइए। गैया छापा आया। निपुर जाइए। अरे यार, तुमको पहले भेजे, एक मिनट रुक जाओ तुम। तुम्हारा बात नहीं है, वो बढ़ रहा है ना। एक मिनट, एक मिनट। डॉक्टर साहब, ये जड़ी बूटी है का कौन? हाँ, हाँ, जड़ी बूटी, तुम्हारा बरवा एकदम बढ़ जाएगा। हाँ, एक मिनट, ए साहब, ले लगाओ, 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 लगाओ। ए डॉक्टर साहब, हम जाते, चले, चल। ठीक ना? जाओ, जाओ, तुम जाओ, तुम जाओ, तुम्हारा बात बढ़ जाएगा, ठीक है? पैसा तो पैसा। भाई। अरे, 500 रुपये था, ठीक। जब 10 इंची हो जाए ना, हाँ। 10 रुपया। तभी साले तुम्हारा नहीं बढ़ रहा है, इसीलिए नहीं बढ़ रहा है, सारे गंजे रह गए ऐसे। ए डॉक्टर साहब, हम तब जाते हैं। हाँ, ठीक, तुम जाओ, जाओ, जाओ। अरे। तुम सो रहे हो का? इते जैसे देखात प्रदीप भैया के घर है। अच्छा, ये तो पता पा गया का? नहीं, ओ अच्छा, समझ गए। तबे घरमा घूंघट में रहत रहे ने, तबे हम चिन्ह ना पावत रहे। और रेठिनिया आज पूरा खोल के कैसे? नाही, ओकर में थोड़न के मेहरा वही ने, वही तू ही कहा ना। अब जरूर फंसाओगी हमको का तुम? ठीक है, और एक बात बताए तुम्हें, तुम्हें ने, और ई जमन ने, का होई निरमा खिया के हमें, अगर हमें कुछ भय, तो समझे रहा, और तुम्हें हम प्रदीप भैया के चलते बताई देबे। और कहा था नंबर, एक नंबर जोड़ी। ठीक है, तुम्हें हम बताए, और ई कुल काली से न रह पावे। अरे भाई, वो गलती से वो हमारी मेहरिया जो है ना, धर दी थी यार। तुमको चलो हमारे, तुम्हारे घर में। एक बात है, ई कुल फ्रॉडगिरी ने यहाँ मत करत जाए, ये बताए। वो फ्रॉडगिरी नहीं हो रहा है भाई, वो का है ना कि हम वो अब हम चलते, अगर हम ठीक ना भए डॉक्टर साहब देख ले है। अरे तुमको ठीक कर देंगे, तुम चलो घर, हम तुमको और बाटल लेके आ रहे हैं, चढ़ा देंगे, ठीक हो जाओगे, जाओ, जाओ, और तुम्हें हम बताए देते चलते ही। ठीक, तुम भी जाओ, तुम भी जाओ, नहीं तो वो बता दे, तुम पहले घर पहुंच जाओ, बोल देना कि हम नहीं थे। आज के बाद ना बोलाई हो। नहीं पकड़ाओगी क्या? ये चलो हमारे मेहरिया की वजह से हो रहा है। साली को हम बोले कि पाउडर रख दो। अच्छा, गलती तो हमसे हुई, हम उसको पाउडर बोले तो लगता है पाउडर समझ के निरमा पाउडर रख दी। अरे चलो, आज तो गड़बड़ हो रहा है, पैसा एक भी नहीं मिला और चलो उधारी खाता में ज्यादा ज्यादा लिखवा दिए थे। चलते हैं, ये सब बदल दे, नहीं तो फिर कोई आ जाएगा तो और हालत खराब हो जाएगी। साला आज दशा ही खराब है, का बताएं हम। जना निरमा पाउडर रखा है घर, नहीं तो अभी कोई कोई आ जाता। डॉक्टर। अरे यार, तुम का करने फिर आ गए, हमारा कुल दवाइयाँ गिरा दे रहे हो। एक के थक दवाई दे यार। अरे तुम्हारे आँख का दिए थे। जितना ही डाला था उतना ही लाल होता। ओए, तब वो तुम्हारा आँखिया अब ठीक होने वाला है, इसके लिए वो जितने डाल रहा है उतने लाल हो रहा है। भाई जी, वैसी दवाई कितना ही दे दे यार। लगता है मालूम हो गया। नहीं, वो आदमी वाला था। ओ, चलो, तुमको आ रहे हैं ना, जा रहे हैं हम बाजार से लेके आ रहे हैं दवा तुमको और देंगे तुमको और अच्छी वाले। अरे यार, ठीक हो जाएगा भाई, तुम लोग यार काहे भड़क रहे हो? अच्छा, चलो। दर्द करता। अच्छा, जाओ, तुम सो जाओ, हम तुमको लिए जा रहे हैं बाजार से ना, अच्छा वाला लेके आ रहे हैं, ठीक है? ठीक बा। हाँ, ठीक है, पैसवा दे दो कुछ। पैसवा ना, जब तक हमार आँख ठिकाए ना, तब तक 1 रुपये न दे। अच्छा, हाँ, ठीक है, ठीक, जाओ, जाओ, जाओ। साला जो भी आ रहा है, वो मारने की धमकी दे रहा है। ये साला भैंस वाला ड्राप उसको दे दिए थे। अब जाए पहले बाजार, दुकान बंद करके, नहीं तो यहाँ हमारा भी दुकान बंद हो जाएगा। चलो, अब जा रहे हैं पहले लेके।